अरे मोरी माई रे, बड़ा तेज पेटवा ऐंठा बर्रा जात। भगवान, हम का करी? का जनी का खाए ले, के नजर लगाए देहेस टोनहिन रे। का रे? बहुत तेज पेटवा फाटा जात ये बा। का खुलेआम ते ओलरी है? का करी, बहुत तेज पेट पिरात बा, भीतरा जाते उलझन लागत बा हमरे बनाए। आरी बगल घर दुआर देखात बा। अच्छा दादा, वहीं बहरे घूमही, देखही तोर मुँह है, तोका शरम ना अरे, ऐसे लागत पेटवा कौनो चीर डावत बा, हमार फटा जात बा। अरे का भवा तोका? बहुत तेज पिरात, जना नजर लग गई होई। पहले ऐसा कर, ते उठ जा घरे। अरे राम, हम मर जाबई हो। ते उठ जा घरे में, देखा नहीं है दादा। अरे नहीं भैया। अरे दादा, अरे टहरा अरे राम। तोका देखिए भाई। अरे छोड़ा हो, मर जाबई हम। अरे राम हो। अरे भगवान, मर जाबई हो। तो भवत का भव, उठबे पहले? पता नहीं काहे पिरात बाटे, के का टोना लगा। उठ, उठ, पहले उठ। उठ, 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 पहले उठ। बहुत तेज पिरात बा। आय हे राम, आ राम, का जानी का गजर पचर खा लिए हो। अरे राम के माई, घर में घुसुर के जा हुआ, राम राम करा। अरे राम हो, का जानी गजर पचर का खा लेते रही, पूड़ी लाई आए रही होई आई, खा लिए भगवान, हम का बताई। बहुत तेज पिरात बा। हम का बताई, हमार जियरा निकरा जात बा। हम मर जाबे, बहुत पिरात बा पेटवा हमार। मतलब पर्वत के सुई दवाई लिया के तोका करावत ही, आ तोरे आराम नाई भवा रे? का जानी कैसे दवाई देत हैं, आराम ना लाग। अरे कवन झोला सार, मतलब झोला छाप डॉक्टर तोका लागत बा ऊ? हैं? का जानी पैसा के कंजूसई मारा ना देखावत हो सही डॉक्टर से। अरे तोका अगर तोर पिरात ही बा त घरे में जाके उठ बैठ। कका दादा हियाँ टहरत हैं, तोका देखत हैं, बतावत हैं, हैं, त ढाकेउ ना है। यहाँ हवा लागत, भीतरा उलझन लागत, चक्कर आवत बा हमरे। हवा लागत बा? तब। मतलब तोका ठंडी में और ठंडा ही लेके मन करत बा, हैं? अरे मार पूरी शरीर एकदम जरत बा बुखारे से, हमार हीटर भइया है शरीर। पेटवा पिरात बा का ज्यादा? बहुत तेज बर्रा जात बा एकदम पेटवा हमार, चिरा के चीर देत होए जैसे चक्कुइया से। तब वहीं का करी बतउबे तै, का करी हम? कौनो डॉक्टर उक्टर बोलाइ दे। अरे डॉक्टर पर्वत दवाई तोका लिया के हम खियावत ही, तोरे ना आराम होत बा बे। हाँ? काम धाम हम करब ना, फिर अपने करब, बनाया खाया पेला, हम नहीं जाने। तो पेट पिरात, हमरो गर्दनवा पिरात, लेकिन करी त का करी, हमहू दवाई खात ही। लाता धई मुड़िया मुरेर दी, मर जा। हमार पीरा नाई देखात, अपने गावे लगत ही। हमका तई मरबे रे, जवानी में मरबे तई हमका? हाँ? बड़ी तार जवानी चिर्रात यहाँ। अबे एक्को लड़कियों ना आवे त हमका मरवैया है भाई ने। हमार पेट पिरात बाटे हो। अच्छा, हम का करी हो? हम का करी? का बताओ, दवाई दरमल लिया खियावत हई हो, हम करी त का करी? हाँ? हाय राम हो। नहीं, चल ग्लूकोज चढ़वाई दी और का करी? अरे माई हो, पेटवा फाट जाई हमार। पेटवा उटवा के सही करे वाला बा गौना में? अरे झारा झोरा थिर रे, दवाइये से नाहीं कम हो, झरायो से होत है। अरे राम, मर जाबे हो, हमार पेटवा भाग। अरे तै मरबे ना, झरावा, कहाँ झरावा थिन बतौबे? कौनो डॉक्टर उक्टर बोलाए दा राम, हम मर जाबे यार अब। भैया। हाँ भैया, ठीक है? ठीक बा, ठीक बा। का भौजी, का भा? अरे देवर, का बताई? अरे पेट पिरात बा यार। हमार तो जीवई मोहाल होइ गया, हम जी न पाऊ। का भा, बता जा। आज एक हफ्ता से परेशान, हमार पेटवा बैठा जात बा एकदम। कहाँ से बैठा है तुमका? ए सारे, उठरवा का छुआ था? एक दाल भात खा के मौज उठा रहे हैं। कहाँ तही? कहाँ तही? चाट ले सही हो जाए। का बे? का चाट लेबे? अरे का चाट लेबे? भौजी ढोड़िया। अरे यार भौजी ढोड़िया चाटा तो भके टाइट होए, भके सही हो जाए। अरे तो ये छिनरा यार, ये हमार ये हमार मूड जिन खराब कर, मेहरारू के पेट पिरा दे सारे हमरे। नहीं भौजी देख, मजाक नहीं करता ही। केहू जीव निकल जात तो मजाक के लगा बा। अच्छा, कफ में बैठाई दे हम। बैठावे जा। भौजी छिनरा सारे, तै का बैठावे बे? अरे हमका हल्के लेता है, देख ले भौजी, हल्के में लेता है हमका ये। कै किलो का है? के हम? मान चला तो है 40-50 किलो हो भाई। ओला, ओला तई? सही हो जाई। हाँ, ओला। अरे राम हो। तो काहे ओला रहता है बे मेहरारू खमरे? अरे राम हो। अरे रुक जा, कुछ करा। अरे राम। है भाई साहब। ना रे, जिन ओला, तई उठ, तई उठ। हट, रुक जा यार, भैया समझा कर भाई। करब ना जी। बहुत तेज लतो फैलाऊ का, लतो फैलाओ। हाँ। अरे राम हो। करे भौजी। हाँ। तै अम्मी बने वाली है का? हट जाता देवर, मजाक करत हा तू। अरे यार भैया, तो ई कौन इलाज करत हा तू? हम करत है, सबर करा, तू फालतू में परेशान है यार। काहे? अरे यार, तू पापा बने वाला है यार। का रे? हट, हट जा। अरे यार। का रे? तै हमका बताए ना रे, हम बाप बने वाला ही। अरे हमार हियाँ जीव निकलत बा। जीव नहीं। दैनातिन के नन के। सही में यार। ए, ई बताओ तो झूठ काहे बोले रे? अरे यार, तू पापा बने वाला है यार। झूठ काहे बोले? ये बताओ, हम पापा बने वाला ही ना, तो झूठिया काहे बोले? इनका भाई साहब, कल जाओ के मुड़ी मुरेर दी, मर जा हम। हमार हियाँ पेट खुशी की बात में काहे मारत ये रे? पेट पिरात बा, टोना लागा हमरे, तो तोके गदेला लागा। लड़का हम, ये हम बाप बने वाला ही रे। काहे, हमार भतार तू है कि ऊ है? अरे, आधा हमहू है, हमरो पहुँचा था तनी तनी। पेलब सारे, चला जाबा भाई। अरे तो यार, देवर है तो यार, पहुँचा था कि ना तनी तनी? हमार भतार तू है, तू जनबा ने, मार मूड़े बार फेरत है। हइये ना का मुँह बावत है रसगुल्ला ऐसा। अरे बहुत बा, खुश है, बहुत खुश हमार भरोसा करा बा, हम बहुत जान लगी, हम जान लग काफी चीज है, बता दी त ना। पक्का छिनरा है। अरे ऐसा कुछ ना है ना, मुस्कियात या सुना, जाना यार भैया। हमार पेटवा पिरात, हम का करी, मुस्कियाई ने। ए भौजी, मजाक ना करता ही, तू एकदम फेर और तू फेर बता दी हम का का बात। ई छिनरात है हमसे जाने। छिनरात नहीं। पहले रुक, रुक। हम बताए दे, पता है। हवाई कहे बोड़ारी चाटे बिना। चुप। का भैया? ई का कुकुर सब सुनता है? निहुर, निहुर। का, का? सारे नाई। अरे रुक सारे जा। गणियम सेंट मार का यहाँ सारे। रुक जा, वह बतावत है। सोचे थे पीछे सारा महकत का बा, महकत का बा। हम समझ ना पावत है। आगे सारे सेंट मारा, तू गाड़ी में सारे सेंट मार का यहाँ। अरे, पागल है। सुना। अरे मोरी माई। रुक जा, रुक जा, रुक जा। अरे माँ, पिरात में पेट है ना, ना बने लड़त है। कहा तही? दरअसल बात क्या है ना, भौजी के पेट उखड़ा बा यार, लड़किया गदेला ना आई यहाँ, समझा? अरे तू गचर गचर हियाँ मुड़े करे रहबा तू हमरे। ए भौजी सुन, तो का मैं तुझे बताई? होई बीती यही अपने गौना बगलिया, समझे? 1 किलोमीटर दूर है, बा ढेर नहीं है, मात्र 1 किलोमीटर दूर है। का? रामफल दादा हैं, हाँ। समझू? हाँ। रामफल दादा आज तकरीबन 40 साल से वही काम करत हैं, हाँ। पेट उखाड़ना, पेट बिगाड़ना। वो नहीं उखाड़े ना है का? वो नहीं, वो गई रहू का उनके लगे? नहीं, गई तो ना रे। बताओ फिर, गई हो, बताओ फिर। नहीं, गई ना रे भाई। फिर तोहार बना दी हो पेट, समझू? हाँ। अगर तोहार पेट उखड़ा हो, हम सही से कल नहीं पावत ही। तै कहीं जाना थे बे? तै कहीं जाना थे? तै अपने मेहरारू के पेट सही करवा हमरे चैन नहीं मिलता। अपने मेहरारू स्वयं लिया घर, दूसरे का बताई भाई साहब? एकर बियाह हो गया बा? ये यार। हम तो सोचे सरवा रंडुआ ही बाटे एकदम। अरे भाई साहब, मतलब नेवता में मतलब एका ना कहवा कि ई पटाए वही हो कतहूँ। दे, हमार अगले सलिया बियाह भवा, बताओ चली है, ठीक है? तो बताओ कौने जगह है भैया, हम जाए, हम ना जी पाओ। तही अपने गौना से 1 किलोमीटर दूरी। हुआँ कुछ लागी ना, कितना पैसा रुपया लग जाई भैया? अरे भौजी, तू घबरात काहे? बहुत पैसा फूक चुकी है। हुआँ पैसा नहीं लागत। हाँ। हुआँ यह सामान लागत जौन हम बतावत ही। बतावा। एक ही कथरी। कथरी का होई हो? अरे तो सुनबू तो। अरे सुने जा। एक ही कथरी, एक पौआ तेल। तेल का होई? अरे तो भैया का सहलावे खातिर। अच्छा। तार रिया। एक पौआ तेल, एक दर्जन केला, 1 लीटर दूध। ई का कहत है सारे तई? कहत का सारे पनही उतारा, सारे मुंह लाल कइ देता सारे। दूध पिए तब ओकरे ताकत आए, केला खाए ताकत आए, तब तो मालिश करे। ई सारे सुहाग रात मनवैया है का सारे तई? ए यार, चप्पल मारता है। हम कहत ही सही कहत हो तू, ई सब लागत है। जब दूध पिए, केला खाए, तब शरीर में जान आए, तब मालिशिया कइ पाए। अरे राम हो, चला देख लेवा जाए एक दाईं। बुढ़वा बे यार, भैया बात ही है। ए, कहूँ ना सारे तेलवा लेते जाए। ए, हाँ। कुछ ना लाई, चला एक दाईं देख ये का पता, पहले देखिए और ओकर। ए भैया, हम बताई दे ही, अब तोहार मर्जी हो जा, तोहार मर्जी हो जिन जा। चला हो, चला, हम जी ना पाए। पीरा तोहरे बा, तू जैसे कहा। हम जाबई। तै जाबे? हम जाबे। हमहू चला पीछे लाग। चला। चल, चटैया उटैया कहाँ, वो चटैया ना रे, कथरिया उथरिया। तू छिनराए लगे। छिनरात ना, अपने मेहरारू छिनराबई रे हम, हैं? बुड़बकई समझत है हमका पूरा तै। वही है, यह चला। अरे राम हो, बड़ा तेज पेटवा पिरात तई हमका पकड़ लेता हो। कैसे पकड़ी? तई हमसे ऐसे कंधेवा पे लाई ले। हाँ, पकड़ ले, बढ़िया से पकड़ ले। एक ऐसे धई ले। अरे हम पगले, हमरे दादा देखत है हुआँ, हम ना जाब, ये सीधे चल। दादा डरा, दादा का गाँव में भी बियाह करा है। अरे कहीं मेहरारू के साथ छिनरई कर दो सार घरे में। अपने मेहरारू संगे छिनरई, दुनिया संगे छिनरई, हमार तबीयत खराब है। सैंपल चल, सैंपल चल। हाँ, फिर देखा, चल, अच्छा, चल, चल। पकड़ा हमार पेट। चल आराम से चल। ए, नहीं, नहीं, का? आराम। अरे राम हो। अरे। दादा, और का हाल बा? ठीक बा बचवा। कुछ, मतलब, बनवत उनवत है का? का बनाए था बे? सुने रहे। चुप रे, है, मुनवा पे पेले है तो कनवा पे। अरे, ई का चिल्लाए बहाए देत बा? चुप रहा, चुप रहा। ओकर पेट पिरा दे, पेट ओट देख ला, अब देख ला, पेले जाती है मुनवा पे हमारे, फटा जाते हैं हम तदुआ के लगे। हियाँ आओ, हियाँ आओ। उनका बैठा ना। हाँ, हाँ। देख, हाँ। देख, हाँ। हमका ज्यादा धक्का मारबे, त हम बाहर आई पारा। अरे चक्कर आवत बा, बात हमार सुना। बात ई बा कि पेट ओट बनवत है का? हाँ। पेट ओकर पिरात बा। हाँ। बनवत इनके उखड़ा बा बैठई। उखड़ा बा, उखड़ा बा। रुक पहले, हट। हाँ। हट पहले। हाँ। हाँ। अबे पहले हमका देखा देबे वो ना। हुआ ना मेहरारू हमार, या तोरे सामनवा बा, या। हाँ। काहे से मुड़वा पे चढ़ावता, पेट पिरात। हाँ, पेट पिरात बा। हाँ। हाँ, तो अब बताओ। अरे, उ कखरत बाटे, माई माई करत बा, ओकर पेट पिरात बा। माई माई पिरात बा। हाँ। अरे। अच्छा, छोड़, पहले हमार हाथ छोड़। हाँ। आप बताओ, का बात है? उ अपने माई के नाम लेके चिल्लात बा, माई माई करत बा, ओकर पेट पिरात बा। माई माई चिल्लात बा? हाँ। अच्छा, रुक। ओकर पेटवा उखड़ा बा। पेट उखड़ा बा? हाँ। ई का खोलत हा? ई चड्ढवा काहे खोलत हा तू? अबे आपन पहले हम पेटवा ढील करी, तबे तो ओकर पेटवा देखा। हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। हाँ, आप बताओ। ओकर पेट उखड़ा बा, पेट पिरात बा। पेट उखड़ा बा? हाँ। ते आपन पैजामा नरवा काहे खोले यहाँ? अरे पैजामा, तू टेंशन काहे लेत हऊ दुलहिन? ई तोर मेहरारू आटे बे। हाँ, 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 मेहरारू है, मेहरारू है। लेकिन तोर मेहरारू बहुत सुंदर बा। ए, सुंदर हमरे लिए होए, तू काहे कहा था सुंदर बा? सुंदर बा, अपन काम कर। पेटवा ओकर ऐसा कर, ऐसा कर। हाँ। एकर पेट उखड़ा बा। हाँ। उखड़ा बा तो का अच्छी तरह से मालूम बा। हाँ। अच्छा, तै पहले पीछे हो। अरे राम। हाँ। वो बैठी जात बा, उ बाबू, दादा, वो बैठी जात बा। ऐसे कर पहले। अरे राम। हाँ, चटाई है ना? देखत है ना? चटाई ले जाओ। चटाई। यहाँ पहले बिछाओ। आराम हो। उठा पहले। अरे बाप रे, मजा अरे उठा पहले। अरे बड़ा तेज पिरात बा। हाँ। अरे तू हमरे काहे मेहरारू को पकड़े हैं? अरे तै काहे घबरात हा बे? हाँ, तै दूर, दूर चल, दूर चल। बिछाई दे। हाँ, बिछाई दे है। हाँ। लेट जी रे, पहले बैठ। अरे राम। ई कैसे लेटा था हो? बढ़िया से ऐसे, ऐसे लेटा। अरे राम। हाँ। ओ, बड़ी तेज पिरात बा राम। मर जाबै हो। अरे, अरे बाप रे। अरे यार, ए दादा। अरे यार। ये तो हमारा अथी सब कुछ है। हाँ। अरे मर जाबै। अरे ई का ई का करता, ओकरे पेटवा में पेलिया जाता है लठिया तू। का बे? जैसे डॉक्टर का आला काम करत था, वैसे ही हमार भाई काम करत था। समझता कि ना कहे? तब हम दुगना बोला कर। डॉक्टर का आला काम करत ठीक भाई, तोर भाला खड़के हुआ लाठिया। और पिरा तब फिर का समझता है ते? जब ओकरे पेटवा का आर पार होई जाए लठिया। हमार पार आर का पे जाए, तब तो हम समझ में आओ ओकरे अंदर का है, का ना यह है। ठीक बा, ठीक बा दादा, तू जैसे कर ठीक बा। ले, तोर बात है तो हम आपन लाठी धइ देते हैं। हाँ, लाठी। हम आपन हाथ काम करते हैं। का बे हमार हाथवा पकड़े हाथ? तू इन हाथवा मिला छोड़ पहले हमार हाथ, हाथ छोड़। तू इन हाथवा ये मिला। बताओ। हाँ। ये बताओ, 1 किलो तेल ले जाइए, हाँ? नहीं दादा। ना फिर बकचोद नहीं तब। एक लोटा तेल नहीं ले आया और हम अपने हाथा से एका देखा। तेल नहीं लिया है। चल, कौनो बात नहीं ना, तै तेल नहीं आया, हम अपने हिसाब से देखत ही। वैसे हमका परेशान करे रहथिन, आ तहूँ सबेरे सबेरे पहुँच गवा हा। चल, कौनो बात नहीं ना। आहा। अरे राम हो। आओ। अरे तू काहे गिरा था दादा? काहे गिरा था तू? उठा पहले, उठा, उठा सही से। उठा, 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 उठा। उठा, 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 उठा पहले। उठा पहले, देखा मेहरुआ हमारे आई माई करत बा। एक मारे तोका कहे रहे ना, वो अपन एक मारे कहे रहे, हमरे लगे जे केहू आवा कराई, त एक लोटा तेल लेके आवा कराई। हमका परेशान करत है। वो अपने माई के जब नाम लेत तबे मेरे गुस्सा लागत, अपने माई के नाम ले ले बस। अरे माई रे। फिर माई के नाम ले तू। तुम यार फालतू ना बोला। हाँ। अरे राम हो। अरे टूट दुल्हनिया, दुल्हनिया ते खड़ी हो, ऐसा निहुर के आओ। हाँ, हम पकड़े ही। आओ, आओ जल्दी से, जल्दी आओ, ऐसा निहुर के आओ। हाँ, ऐसा। अरे एकदम टाइट कर। हाँ, आवे दे, आवे दे। हाँ, अब बताओ, अब बताओ कुछ। अरे हमारा गुरिया टूट जाए। अरे पकड़ हमका पहले, हमका पहले पकड़। आज कैसे चढ़ा आवता है? अरे चढ़ा नहीं आवत ही, हम बतावत ही। त ऐसे, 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 छोड़, छोड़, छोड़। हाँ, ऐसे बैठ जा आराम से। अब बताओ। अरे राम रे, देखा सारे के, हमारा ही मेहरारू हमहन के कहा तो छोड़े। अबे ते चुप, चुप, चुप। अरे उठ, उठ पहले एकदम, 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 एकदम निरछा से उठ पहले। कहाँ उठी? एकदम, कैसन एकदम। तू सटा आवत हमरे अरे कपड़ा पे? सटा के बात छोड़, पहले आपन ते एकदम निरछल से आँखी खोल, एकदम निरछल से आँखी खोल। आहा, का बात है, आज तू ठीक हो जाबू। आहा, तू बहुत अच्छी लागत हो आज, एकदम जान ले ठीक हो जाबू, आज तोहका कौनो दिक्कत ना होई। का यार, ए, रुक जा, रुक जा, ई तू हमरे मेहरारू के पटावत हा कि झारत हा? ता बे, ता बे, ता पीछे हट, हट, अरे, ए, हट। त ये झरवावा ही आई है। टोवत हा तू। अबे कहाँ टोवत है? इतना है त टोए ही। अबे पूरा टोए बाकी बात है। तू अखिया में काहे अपने पेलवावे हा? ओकर अखिया अपने अखिया में मिलाए हा। अबे तै ना समझत हा। जब एकर पेटवा टोप तब त हमका पूरा मरजवा पता चली कि एकर पेट उखड़ा बाटे कि और कौनो मर्ज बाटे। तै अपने कैसे समझ ले? तहीं तहीं आराम लागत बा हमरा। आराम लागत बा? आराम लागत बा ना? ता पीछे हट, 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 पीछे हट। आह, अरे हमार करेजा। हाँ, करा सारे छिरप्पन, करा। अबे ते चुप, चुप। करेजा, तू ऐसे हो जा। आह, आह। अरे सारे ते करेजा कहाँ? अबे ते चुप, चुप, एकदम चुप। बोले जिन। अरे यार, तू हमार पेट अरे हमार करेजा। आराम लागत बा ना? हाँ। कैसे का? आराम लागत बा ना? हाँ। ऐसा करा। हाँ। अब तू काहे ओलरी जाता हूँ? हाँ। अरे, अब पहले आराम आराम से उठा, आराम आराम से उठा। अरे। हाँ, उठा। अरे। गिराया जी। तो काहे सतावा था? अबे, हट, हट, पीछे हट। हाँ, हाँ। हाँ, बुढ़ऊ, आराम लागत बा। आराम लगा बा ना? हाँ।